मोखन, चलो चली स्कूल। का भैया, का कहे हो? चलो चली स्कूल, फोन आवा है, सर जी बुलाइन ही। हाँ, हाँ, चलो, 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 चलो। चलो फिर चली, चलो। चलो ना तो ये बुढ़ौना बैठा है, अब यहाँ बोली कुछ ना कुछ। अब चलते हो ना, ये का है, रुकिया का है? हाँ हो, चली तो तनी रुको, फोन आई का, देखी क्या है। हाँ हो, तुम लोग कहाँ निकल लिहो, बैग वैग टांग के, मोबाइल लेके हाथ में, कहाँ चल दिहो? देखो, हम तुझसे कहित रहा भैया, चलो, चलो, मगर तुम मोबाइल में बाझे हुए। अब देखो, अब बताओ, कहाँ जात हो, बताओ, अब बताओ। अरे, अरे, कोई बात नहीं है यार, बुढ़ऊ का अब हम समझाई ली थे, तू गुस्सात काहे होत रहा? हो, अब से मैं यहाँ चुकुर बुकुर होत है तोहार सबके, हैं? कुछ हमहू तो जान पाई। हमसे जाइत है स्कूल, ठीक है? तू बोलो ना बुढ़ऊ, चुप्पे बैठा है, अब्बे तू का मारब, अब्बे तू का हम यही साइड मारब, अब्बे देख लियो, चाहे बोलियो एको जबनिया तैसे मारब। तू हमका मरिहे रे, तू हमका मरिहे? हाउ मार, ले मार, मार, मार के देखाओ, मार के देखाओ। लियो, अब तो लाइन लियो, लियो, बहुत कचवा है, और लियो, ले लियो। लियो, लियो, तू आज ले लियो, खूब करियर ले लियो, तू बहुत दिमाग को पड़ी खराब करे, लियो, ले लियो। अरे समोखना, छोड़ दे, छोड़ दे, ना तो ददउआ मर जी, छोड़, छोड़, ना अबे तू का हम मारब। बचाओ तो। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे, एकदम मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे, हम भैया कुछ ना बोलब, तुसे जानो, हमार गोड़ हाथ सब तोड़ डारिन। अब तो तोरे बाप का आज हम बतइबे तोरे बाप से अब। हाँ। ये बुढ़ौनो, फिर तू बोले, तू हमरे, तू का, अब ना छोड़ो, अब तो आए देख ले, तू बताओ हमरे पप्पा से बताओ। चलो तू आज बताओ, आज तू हम ना छोड़ब, चाहे जौन हो जाए। काहे रे पगलान है तू? अब्बे तू का, अब्बे दुई चार रापटा धरब बस, सजाए दिए, चुप्पे बैठे रहो ना, बहुत मारब अब्बे तू। हम जाइत है पापा ठीक फोन कइ देबे, नहीं तो तू आज छोड़ियो ना। ओके। हाँ पापा, बताओ का बात है? हाँ, ठीक है पापा, ये बुढ़ऊ बहुत कचवाए रहत है। हम जाइत रहन पढ़े तो कहत है कहाँ जात हो, ये है वो है, और बहुत बहुत माँ बकाए रहे, तो अब पढ़े ना जाए देत हैं। हाँ ठीक है, फिर रखो। ठीक, ठीक, जाइत है। चलो भैया, चलो, अब पापा कहेंगे, चलो। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। ये बुढ़ऊ अब बोलवे, बोलिए तब बताई, मैंने कहा, पापा कहीं नहीं बताए हो फिर से। हाँ, चलो, चला जाए, ठीक है, चली। इनसे सब मिले से बोले लायक नाहीं है भैया। चुप्पे बैठे रहा करो, जब बुढ़ाई है तो जानी थे तब काहे बोल दी थे। अब आज के बाद ये ना बोलब, चाहे उन मर्जी तउन करें। देखो कौन में चश्मा वश्मा लगाए बढ़िया जाए रहे हैं। बाय बाय बुढ़ऊ। बाय बाय हमार बच्चा, जाओ पढ़ लिख के ध्यान से आयो, ठीक है? सुधर गए बुढ़ौनी, वाह, चलो ठीक है, बस सुधर गए। बुढ़ऊ भी है बतिया पहलवा ना कह पाए रहा, अब चलो ठीक है, अब चली सबे। यहाँ आओ बुढ़ऊ, यहाँ आओ। हम ना अइबे ना तो तू फिर मरी हो। अरे आओ, हम पिक्चर खत्म होई गया, आओ, आओ, अब ना मार। आई गए मगर तो सही खत्म होई गया। हाँ, खत्म होई गई, चलो ठीक है। अच्छा तो भैया, अगर नीक लाग होए तो सब्सक्राइब कर लो चैनल आखी भाई ब्लॉग्स कर लो, और ऐसे कॉमेडी देखे खातिर कमेंट करो और बताओ ये कमेंट में कैसे लगी हमार कॉमेडी। कइ लो भैया, सब्सक्राइब कइ लो चैनल बनाई, गुस्सात बहुत है, मारी बहुत। अरे टेंशन ना लियो यार, कइ लियो, बाकी मारी है तो हमन ना लतियाई बिन का। अच्छा तो भैया अब चल रहे हैं हम, तब तक के लिए बाय। और हाँ भैया, हमारे चैनल को सब्सक्राइब कर लेना। गया है, क्या हो गया है?